हमर सुना है, ज्यादा मुँह ना चलावा, वो पेड़ देखत है, वही सोझे मेड़ रहन है। का घुसोरे है, धनुही बना दे है यहाँ। धनुही हम नहीं बनाए, तू बनाए बाटे। समझत है ना? गोड़ बे। हाँ, गोड़ा, गोड़ा, नहीं तू गोड़ा। अरे, थमाहू ली गोड़ा, नहीं फिर, हाँ। मार दे, बिही भाई, चट्टा गिरब्या, जान ले, भले हम अरे, जाए सीधा रेता तो जाए। हाँ, तो मारे, चला मारे। ए, हाँ। मारपीट ना करे का, ठीक है कि ना? इनका सबका जाए द्या। नहीं, काल का लौंडेरी है, तो वही है, हम कहे। नहीं, तू परसों के लौंडेरी हो ना? कहा तही लगवाइयो क्यों ना मिलता है? क्यों ना मिलत बा? ना है। और जा भौजी हर अकेले घुमावा, जब आपे काम होए त केहू ना सुनी है। उनका सब जनी के इतना सा काम होए, दौड़ा जावे उनके पीछे पीछे। कहत यहाँ कैसे लगाए ले, कटवा देब धनवा। मतलब लाग ना काटे के तैयारी पहिले कई दे, हैं? एक काम करा, जा कह दे पहिले हमें काट दे जा, फिर हम लगाई। यही तो हमका सारी रात जगाए या, पानी भरिया, पानी भरिया, ट्रैक्टर बोलाई, जोताऊ दिन खेत, अब हम लगवाइयो हेरी कुल। अरे तो हम कहत ही, जब से हम कहत हो इतना, अगर तब पानी भर दे होता तो मनई मिल जाते हैं, सब खाली रहे ने। जवन दिन हम 50 दाम पाउडरवा पोता थू ना, तो करिया हो जात जौन घाम होत रहा है। हाँ, तो हमका करिया हो जाता, ठीक है कि ना? अब दूसरे के हम हूर दे जाब तो ना करिया हो जाबे घामे में। चली, यह बतावत या, अब मौसम मस्त है, लगावे के नहीं? हाँ, लगाई लेब अकेले। चला लगावा, हम सब जने जुटा, यह नहु आए है एक जने। का भा, मिले ना का? कहाँ के मिला? एक काम करा, जाके हमरा बहिनियों के लियाई के आवा। एक काम करा भाई करा। हाँ। तू ही एक सारा काम देखा, उनका हम लिया के आवत ही। अबे ए सुन। का बा? और काम कोनो कहित कह लेबे तो आना कानी करे लागत है। और इनके बहनी के लिया तुरंत हम यहाँ आइए काहे भी ना तू? अरे तो हम लिया के चला आवत ही ना भाई, तू जाबे तो हम जान दी टाइम लगाए देबे। काहे हम टाइम लगा देबो? हाँ? और का? हियाँ तू काम देखा, ठीक है? अरे यार, हियाँ ढेर काम है फिर। एक काम करा, जौन है गाँव गाँव का है गाँव गाँव ला जाके लियाई के आया फिर। के जइहे? अरे तू दूनो जनम से चाही जे जा लियाई के आवा, लियाई के आवा बस। बेरनिया उचारा। हमसे तू टूट जाता है तू। काहे टूट जाता है? मुँहना तो बहुत चलत ना, टूट जाता है, जबनिया ही टूट जात बा बेरनिया। तो जवन बोली बोलत या ना, तो धान लगावत या, मारत या, सारा ही लगा दुश्मनी निकाल लेती या सब। दुश्मनी निकारबे करब, का करब, वैसे तो सब जनक सहूरे बाटे। हमरे हिसाब से चलिहे ना, तब तो कहिए आफत करे रहा थी, डंडा करे रहा थी, धान लगावे खोत। 10-10 बीघा लागे, आ हियाँ मार गाँव दी, 1 बीघा लागा, पल्ला हो जात या यहाँ। हाँ, तो हमरे नैहर में 10 बीघा लागत है, सब मनई से लगवाओ जा, ठीक है ना? सिर्फ मेड़े के लगे खड़ा हो देखभाल करे खोत बस। अरे, बड़ा देखभाल करत हन, देखित है। पता होती है, इज्जत एक पैसा ना है, ना देखभाल करत है। केथा की इज्जत ना बाटे? अच्छा, जौन करे का वो करा। अच्छा, तू बेरन उचार के रहे, चल के खेत हेंगवा। यो गतिया है। अरे, तो का दूसर के करे का? इतना ऊँच खाला है, वो चलत थकाई लग गया था। चल आओ, चली। तू हेंगवा पे लदा हो, तब हम कहीं कहे आगे ना बढ़त है। अरे तो खेतवा बराबर कैसे हो जौन ऊँच खाला है? अरे तू ए पर लदा रहत, हेंगवा चले हेमा खेतवा में, बतावत है। काहे? खींच ना पबिया का? अरे यार, खींच लेब हम। हाँ? इतना ताकत है हमरे? बतावा, हम खींचत है, हम काहे आगे कैसे ना आ जाता है, बल्ला दा, हाँ, उतरा। अरे यार, चला जल्दी ही चला, तू हूँ बतावा तार फटाक से। आरामा वाला काम तू हेरा, तू। का बा? उतरबे के ना तू। आया ही लदा, हटा। तू रह जा, हेंगाई लेब अकेले। कै ठेले बे? हैं? क्या मारा? हैं? मरबे तू? ये निकल ले। कूद गया रे। हैं? हो। भाई हम भाग जाब, तू आपे लगाया, बताए देत ही। एक चीज पहिले बता दे, अगर साथों साथ खींचे का, ठीक है कि नहीं? तो खींचे तो पीछे ठेले के रहा हाथ धइ के। ई भैंस से लदा तोका खींचब हम? हाँ, और तू भैंस से शरीर लगे खींच नहीं पावता है। खाए खुद एक टाटी भर के खाबे। तू ना खाते का? तोसी कमे खाई थे। चला आवा। कहाँ बाँस जल्दी आ, जा, जा। महाराज जिन, बता देते तोका। बाँव दाँव चला, कौनो बरधा ही का हम? अच्छा, चला। हराई! सीधा हराई! हराई! का रे सढ़ुआइन? हाँ। अगर तोरे दीदी पूछे कैसे लेट होई है ना, हाँ। बताए दू गाड़ी पंचर होई रहा है। ई जिन बताए दू कतौ घुमावे गए रहे, ठीक है? ठीक बा। हाँ। ई बतावा, इतनी देरी उनका गए होइ गया, अबे लिया के लौटन न काहे? तो हमसे का पूछत या, का हम जीपीएस लगाए ही का? अरे फोन उनके पता करा। अरे आवत होइहैं, बारिश वारिश होए लाग होए, रास्ता में खड़ा होइहैं और का। मतलब वही बारिश होए जहाँ लिया आवे गा, हाँ, वही अकेल? अरे आवत होइहैं अब का, हाँ, बेरन छेड़ दे हम। तो चला लगवावा ना, मनई ना मिला का, अबहीं हम अकेले लगाई लेब का? पूरे। हाँ, चला। अब की अकेले लगावा तू धनवा, तोके बनवाउब गहनवा ना। अरे त कहा तई भाग जा, नहीं मारब ये मटिया उठा के ना वैसा ही होई जाबे। धान ओन ना लगो, मनई ना एक लोग यहाँ गाना गावे बैठा हाँ। ए, का भा सुन ले गाना, कजरी गावत है। नहीं, हम ना सुनब तोहार कजरी, तू अब। दीदी नमस्ते। ए, नमस्ते। दीदी नमस्ते। नमस्ते बिट्टी। अरे बतावा, कहाँ रहे इतनी जून ताई, जौन अबहीं तू पहुँचत है? ऐसे गाड़ी से मैं बस जो गया, ये पंचर हो गया, का करी, बनवा में समय लग गया। अरे तो गड़िया जब तू लेके जात है कतो तब पंचर होत है। का झूठ बोल दी, का टायर ट्यूब खोल के दिखाई? हाँ सही में दीदी पंचर हो गया रहा। ले हम मान ले झूठ बोलत हवे तो ये न झूठ बोली है। नहीं माँ बहिन ना झूठ बोलत, विश्वास है उनके बात के। नहीं जाके लिया आइल एक बार फिर। एक बात बतावा, ई बैगियो गे इनके घरे धराए के होता, डायरेक्ट लिया खेतवा में चला आया हा। अरे तो ऐसे लेट होत रहा, हम कहे डायरेक्ट खेते में चली। बैगिया ही धई दे का, अब लगवाए ले। चला आवा, सबके चारों जने लगाए होए तो लाग जाए आराम से। अब हम लियाए के अबो करी धान लगवाई। अरे तो का भाई, तीन जने, दू जने पूरा लगाई ले, अब का तू जानता है? का लखत है तू? अरे तो हमका एक बेचारी ले जाइए, कतो घुमाए उमाए लाए बाजार उजार। ई बताओ, ओका बेचारी धान लगावे बिना हम यहाँ लिया आया है कि बाजार घुमावे बिना? लगवावा। बैग रख के आवा बिट्टी, जा आवा लगवावा। हाँ, हुआँ गाना गावत ना सब पावर हाउस से। मौसी यहाँ से। जानता है मिस्त्री, जैसे हवाई जहाज छुरछुरिया छोड़ावत है, वैसे सार छुर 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 निकला, वही मेहरारू धान लगा दिन, डर मारा भागी। खंभो पकड़े रही ऊ सीढ़िया। जोड़ दे मिस्त्री। हाँ। कहो मिस्त्री। हाँ। कि जौन बार भरे के जोड़त है, अगर मोटवार जोड़ दे ना सही है हमें। भैया दिक्कत है। हाँ। हाँ। जोड़ दे तू पता लगता है, हमें तो है उड़ ये। लाइन फॉल्ट रहे तो। है, इतना वजन है, ट्रांसफार्मर कैसे उड़ी गया यार? बरसात में यह दिक्कत होत है, फिच फच फुच फच हमेशा होते रहन। ट्रांसफार्मर लगाई? जानता है? यहाँ चौपुला जौन उ है, जहाँ दनवा भूजत ही। अरे, चढ़ा रहे खंभा उतारे, भाई से खंभवा कड़कड़ा के टूट ऊपर से गिर पड़े रहा होबे शायद। मिस्त्री बूड़े ना जल्दी ने। ना। चला ठीक है, कितना बा है? 2000। का भाव? का हो मिस्त्री, रोआ भरे के तार जोड़ द्या, वही के 2000 रुपया लेता है तू? रिक्सी है भैया हो। अरे रिक्सी यार, बता, बता, इतना पैसा के लेत है यार? हैं? तू दिन भरे में अगर 10 फ्यूज जोड़ दे, 10 दूनी 20,000 होत यार, 20,000 तो ऐसे ठेल द्या तू। बता, बता ये। अरे रिक्सी ना, बता, बता यार, ज्यादा लेता है तू। ले। ठीक है, हाँ, हम ज्यादा ना दे पाऊ। ऐसे देखा था, धान एक लगवाही मजे क चली जाती है। जीजा कहाँ चला आवत हा हियाँ ए? का हो जीजा, कैसे तू अचक्के में चला आवत हा? कहाँ बाटन साढ़ू? अरे का भा? साढ़ू कहाँ बाटन, हमका पहले बताओ तू बस। अरे का भा, कुछ बतिया बतउबे, अकड़त हा हियाँ आइके? तोरे माई से हम कहे रहे, जान थोन के लिया जब अपने के यहाँ धान लगावे का है, तो गएन पहले लिया के चलाएन। अरे हम कहती का भा लिया के चलाएन, तो हमरे पानी भरा रहन, मनई ना मिलत रहे, लिवने लिया के आएन है। काहे के लिया के चलाएन भाई? अरे काहे के ना लिया आवे, हम कहत ही। तोसे त बातें करे बेकार है, कहाँ बाटे साढ़ू, उनका बुलाओ, बताई हम। बाबूजी, हमका लगा साढ़ू गरमान है, पहले ठंडा मंगावा, ठंडा है। तू तो जिने बोला, ठीक है ना, तू अपन जौन काम करता है चुपचाप काम करा। अरे तो काम करते ही नहु करती हैं। हाँ तो तोसी ना बात करता है, कहाँ बाटे उनका बुलाओ बस। फोन कइ दा भैया, आवे तनी के, तउआ ना आया हाँ ये। दिमाग खराब है, कहे हम रह लिया कब न चलाएन। नाई तोहरन खिया जाए जाना थी, हमरे खिया उबे ना करे जहिया कबो की। पहले हम कह रहे हैं ना, पहले न कह दिया हो तू फिर। पहले कहे से बात के कहे से का मतलब है? लाग फोनवा कि नाय? लगावत ही। आया तउआन ही है। तउआ भैया। हेलो। अरे यार, मिस्त्री तो कहा थे फ्यूज उड़ा है, लेकिन तू अपने दिमाग लगावत है। हेलो। हाँ, अब का भा, हेलो, हेलो करे यार। अरे यार, जल्दी आवा हियाँ खेते में। यार, एक बताई, हमार खोपड़िया न पगलवाए गए। कहते हियाँ मार है, हियाँ फ्यूज उड़ा, ओकर जोड़वावे, अब खेतों में पकड़े आई। अरे, हियाँ तोरे साढ़ू आए हैं, गरमान हैं। गरमान हैं, ठंडा ठंडा मंगाई पियावा यार, शरबत मंगवाई दे। ओए, ठंडा न पिए न, शरबते पिए, तू हियाँ आवा खेतवा में। आवत ही यार, मारे है खोपड़िया एकदम, सबने चुराई दे बेकार के। खोपड़िया हमरो चुर गया बा एकदम, जल्दी आओ बस, दिमाग खराब ना करा हमारे। आवत। आवत है, आवत है। दिमाग खराब है बड़ा, हमें हमार कोनो कहे न चले, लिया के चले यार अपना। अरे यार, आवत है, बतला ले अब जिन चला, समझे? अरे त का बड़ा है, तू सढ़ुआइन लियाई जाना था, और छोट है तो सढ़ुआइन न लियाई के यहीं बतावत है ऐसे तू। काहे के लियाई के आए नहीं? जब हम पूछे रहे जान तो पहले, पहले हमारे लगवा लेती तो तोहरे कमौती। अरे हम कहती तोहरे खेत में पानी ना झुरात, बदवे में लगवाए लहत का हो जे, आजे हमार लागे भरे के बा लाग जाए। और ऐसे हक जनवा होता है, जान पर मेहरारू होता है। तू जिन बोला कहत ही ना, तोरे सढ़ुआइन बात करता ही। अरे यार, भैकरक सढ़ुआइन, हमार सढ़ुआइन। आवत हैं। अरे साढ़ू खड़ा कराए है, कुछ पानी उनी लाके दे। पानी उनी तो हम न पियब, ठीक है? का भा हो साढ़ू, का इतना गुस्सान है यार तू? हम लिया के जात है सढ़ुआइन। काहे लिया जाता है? अरे यार, बात हम कह रहे, तू बीच में कूद के लिया के चला आया। अरे तो तू 2 दिन बाद लगावत है ना। हाँ, तो 2 दिन बाद लगावत है, बेरनिया न उचरे। ए, बेरनिया उचरे। हाँ, बता, बता, हाँ, ओका बेरन उचरो भी ना लिया जाता है। नहीं, तू ही लिया बेटा, जान तो धान लगवाता, और बेरन उचरो होता, तू ना करवाता है। अरे तो यार, तोहार बाद में राज ना, हम पहले लिया चला, ठीक है? हम कुछ नहीं, हम लिया गया थे, चला सड़ुआइन। कैसे नहीं से लिया चला जाता है? अरे लिया चला जाबे करब, का करबे तू? ए, इनका देखा हो, मेघा टर टर करता है फालतू। बीचे में तू बीची गाड़े टुपुक द्या है। तू काहे ना टुपुक द्या? तू टुपुक दे होते, हम पटाए ही तो आया। तबे अटे, तबे अटे, जान तो यहीं आवत ही, इनका ही निकलत, हमरे के ना निकलागत। अरे ऐसे कुछ बात ना है ना, वो ऐसे झूठ बोलता, ठीक है ना? तू कुछ खियावा पियावा, तोहरो खिया जा नीक लागे। जब कुछ तू पैसा अपन बचउबे, रखे रहबे, त का घंटा तोर के नीक लागे ओका? मतलब पैसा खवा के तू पटाए, हाँ? अरे पैसा? हाँ, बिल्कुल हो। अरे बड़ा पैसा वाला हो गया तो अपने बिना हो गया, ठीक है ना? अरे हम कहा था, अब जौन ओकर जरूरत पड़त दिन जात है तो आए है ये काम बूत कराए है ये। हाँ तो पैसा ज्यादा देती है बिना, ये तो यहाँ नीक लागत है। अरे तो हम कहा देखिए मनई गिन ले उनके बदले, ठीक है? मनई ना गिने, नहीं लिया गया। अरे ना जाइए, हियाँ ना, इनके माई कहे यहाँ तो उही इनके माई के लिए जाया। यार, तुहूँ सबे लेकिन एकदम बेकार है। गाँव वाले जे सुनत होई, का बतावे कि सड़ुआनी खातिर लड़त है। ए यार, साढ़ू है, बतावा ले, सड़ुआइन लिया चला, हियाँ तउआन चलाया होए। अरे, तो काहे के लिया क्या भाई? अरे यार, ये हमार आज बिहान लाग जाए धनवा, लिया के चला जाए बस। गज, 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 गज करे यहाँ, तउआन चला आया है। हम ले आई न जाब। आप साढ़ू, साढ़ू समझा भाई, हम जाते खाद छीटे। हाँ, जे लिया जा, जा। हाँ, रखे रहा तू। पटाए हैं, चलते हम तो उनके दीदी से बताई थे। जा बताई ले। वो पटाए हैं, ये भी ना हुआ, उनका निकला तो वहीं रहती। बड़ा हो के हम ना पटाए, ये पटाए ले हैं। तू तो रह गया झुराई के, कुछ कही न पाया ना। तू शांत रहा, कान का उल्टा सीधा बोलत है। ये हमेशा हमरे ऊपर उल्टा सीधा सोचत रहत है। अरे का बतावत है, पटाए ही, बतावत अरे इनका तनी मरचा लगाए दीनी, परपराए इनके यही। ठीक है? चला अच्छा लगवावा धनवा अब। हमारे मूड खराब कर देने, कह दी बिजली कहती है। रुका तोरी ऐसी के तैसी, आवत है बताई जौन मेड़ काटत है तू। हम कहत है तू सब झगड़ा ना करे, बात हमार मान लेत जा। कहे तो छेदी के बेटवा हन तउआन चलावत हो। हाँ। ए, लाठी लेके आवे तब। ए, जल्दी लेके आ। कहि दिन अब कुदार ना चलाया, बता देत है। अरे कुदार ना चला तो का चला हो हियाँ, आय? बतावा, आय हम आपन गोड़त ही। ये आपन गोड़त है कि मेड़ काटत है यार तू? मेड़ काटत ही? हाँ। अरे यार, जौन खंभवा गाड़े ही, अपने केम गाड़े ही, ट्रैक्टर जोतत हियाँ फरवा ना जाए पावत, उहे या गोड़त ही। अरे तो हम कहत ही का करे एका गाड़िया खंभवा, का करे तरवा बान्हे तू? ताकि किराही माछी ले जाओ हमरे खेते में। किराही माछी? बतावत है काहे बिना गाड़े यार। मतलब तू हम ए, हम तो बताइते हैं, अरे तै हमोर चल। जाओ बाबा। मारब। अब खड़ा। हाथ हटा, हाथ हटा, ना हाथ टूट जाए। अरे हम कहत ही मारपीट ना करा, कोनो जरूरी चाप दे कुदरिया सही हो जाए। अरे तो मारब ऐसा मुँह ना भाई, बता दी तो फूट जाए तो है। हम शांत करावते, तू उल्टा सीधा बोले जिन, बता देते, ठीक बा? तो का हूँ इतना दूर से ले चला यहाँ लाठा ये? हाँ तो का करे काटता है यार तू? अरे यार देखा हम अपने केम काटत ही। तो हम कहे तू बांध ले, मऊ बांध ली मेड़। हम कहती एका निपोरा निकाल के फेंका फिर। का करे बान्हे यहाँ? हमरे केम जौना ट्रैक्टर चले ना दिक्कत हो। मतलब सारा खेती नाश हो जाता है, जानवर से बान्हे हैं, एका निकाली हम। अरे निकाले के पड़बे करे। तू काहे का तू बांस ना करते हो, यही तरह फायदा तू उठावत है। कौन फायदा हम उठावत है यार? तोहरे केम ना जाता है? ज्यादा तो बोला ना, ना, मारा बेड़ हो जाए। मारा, मारा। ये लगा के जाम कर देम निकुरु हम दोनों, देख ले। हाँ। बड़का जाम करे वाला बना। अत्ता बीचम गपर गपर ना कूदा कर। लाठी हमार से पकड़ दिया, मार कुरहन गिरा दो ये तो। हाँ, हम सब मार के गिरावे खोत, तमतिया तू सब चलाता, मार के हम सब गिराए देत। इनका देखा हो, लाठा लेके आए बाटी, जैसे बाटी वैसे लेहे बाटी। नहीं, तू सब गाजर लाया, ये खियावे भी ना, ना। हम कहत हई बोला दिन ना, हाँ, खराब हो। ठीक है ना, इनका फलाने दुल्हन लिए चली जाऊ। इनके गलती है ना बा, तोरो सबके गलती बा। हम कहती जौन मेड़े जमा बा, जमा रहता, का मतलब बा? अरे, का बा, मेड़ ना काटत हई हम सब जने। मेड़वा करिया फरवा ना जा पाओ ट्रैक्टरवा। चली जाए तो सब निपोर तोड़ दे। अरे। जब से ता सबके राज आई गया ना, तब से मेड़ खत्म हो गया। नहीं तोरे बाबू हरे रहे ने, इतना चाकर चाकर मेड़ बांधत रहे ने, अब अपन पैदलो ना चले लाए बाटे। अरे तू तो आजा बाबा जमाने के हुआ है बाटू ना। घास छोल छोल के वहार इस मेड़े खत्म कर दे। इहे ना बन तो हमरे खेतवा में चल। ए, हमोर सुना है, ज्यादा मुँह ना चलावा, वो पेड़ देखत ये है, वही सोझे मेड़ रहन है। का घुसोरे है, धनुही बना देते हैं यहाँ। धनुही हम नहीं बनाए, तू बनाए बाटे। बताता। समझता है ना? करता, गोड़ बे। हाँ, गोड़ा, गोड़ा, नहीं तू गोड़ा। अरे, थमाहू ले नहीं फिर, हाँ। मार दे भी भाई, चट्टा गिरब्या, जान ले, भले हम अरे, जाए सीधा रेता तो जाए। हाँ, तो मारे, चला मारे। ए, हाँ। मारपीट ना करे का, ठीक है कि ना? इनका सबका जाए द्या। नहीं, काल का लौंडेरी है, तब वही है, हम कहे। नहीं, तू परसों के लौंडेरी हो ना? बात करता है तू। ज्यादा तो बोलू जी नहीं, बताइ देत ही। अरे देखा, खेते में अपने यहाँ ये सब जाम गया का निकाली ना हम। ना निकरे, निकरे ना, बताइ देत ही। हम कहते अब ऐसे रहा जा, जोन बा, अब नेक पाल आइए, नाप देइए, मेड़ जोन निकले, तबे मेड़ बान्हा जाए, तबे धान लागे। अच्छा, अपना बोए दे बाटू बजड़ी ओजड़ी, बोए देबू, बाद में बारिश होए लागे, हम धान लगाए पउबे, मैं बेरन करे रह जाए त। अरे तो है, या इतना छोड़ दे, इतना छोड़ दे। छोड़ दे, हाँ। छोड़ के लगाऊ तू कोनियावा चलावा, हम छोड़ दे। पता बता है। कहो हम कोनिया यही, ई मेड़ कहाँ बा? हैं? मेड़ कहाँ लाए दे यार? हम सब मूरे में पैदा ही ना। मूरे में ना, घूरे में पैदा भरे है तू। तोरे दिमाग ना, ना, बोल जिन यार। चुप रह यार। दिमाग ना खराब करे। अब बताओ। अब मान। का बा, का बा? अब भाई हम जड़ दे। पहले होमर चल, झगड़ा ना हो देते सही से। ये चश्मे में चापब तोहरे हम। अरे हिम्मत हो, हियाँ आवा ना। हाँ, जौन तगवान चली जावत या लीली घोड़ी ये से। तू जौन यहाँ बीच खोपड़ी है। अरे तू, हैं? ज्यादा तो बोलू जिन, बता देता है। पूछे तो मोछ रखे। हाँ, अरे ऐसा तू रख ले तू। चला, आ, यह बता, बता तू। एक काम करा, चला इनका हम देख लेब बाद में। का तू देख लेबू? अब 100 नंबर आए तबे ही मेड़ बने। चला तू। अरे। 100 नंबर आए हो। ए, कुदार ना चले चाहिए, बताए के जाते नहीं, अब की आओ हाँ, ना, जा अब की मार कोलार दे, बता देता चाहिए, हमका जाए के जेल रखावे के पड़े। हाँ। जौन कहत बाटे ना, बात मान लेना, ठिकाना इहो जान ले जाए। अरे, का डरात है का हम? बाटू। मार फूट जाए, एक आदमी लिए छुट्टी मिल जाए। अरे हाँ, आवा, आवा, बड़ी मारे वाली बनी बाटू। हाँ, तो शांति समझाते समझ जाना, काहे पीट, पीटी, पीटी बोलत बाटे, हाँ? तू तो ऐसे लागता जैसे यहाँ सांप सूंघ है ना बोलती है ना? ए, इनका देखा, ऐसा लागत है जैसे पूरा ब्रह्मांडवा नहीं थाम लेई है। हाँ, थामा भैया। ए, बड़ी थामे वाली बनी है, टिटिहरी होइ गई बाटू तू। अरे टिटिहरी, तू सब बहुत नीक है, जो हुआँ लाठी डंडा लेता हुआँ चला आवत है। अब बोलू तो जिन ना बा, हम जान ले मार देब खपड़। समझे ना? ना जाब, ना जाब यार, हम अपने में बाटे हो, ना जाब। अरे तो का हम ये तोहरे के बहुत अपने के मही। हम कहते ही चला, काहे लड़त बाटे, अब 100 नंबर है, तबे मेड़ बने, तबे धान लागे, बता देते ही तोका। अरे हाँ, अगर ओकरे पहले कीला गड़ा हिया ना, तो तुहू की हम गाड़ा। अरे चला। बता देते ही हम। हाँ। अरे ले, तुही तो सब बड़ी नीक है ना, गोड़ बे। सही बतावा। हाँ। तोका लगभग आवत है, लाठी डंडा लई चली आया है, लाठा। जब भर हम एक लाठी हम मारब, तब भर उन्हन 20 लाठी पेल बहाय देंगे हम कहीं। अरे, तो हम कहते भाई, ये खेतों में लाठी थोड़ी धरिया, बतावत है। ये हरियर, ये बसवा उचार के लेके आवत है हम। हरियर, हरियर। एक काम करा, हाँ। अबे जिन गोड़ा रहे, अबे उन्हन जाता है, हाँ, लौटी है, फिर मार और दई है। चला लगा। अरे, तो इनका मार के हम होनका कह देब, तो गोड़ बे, इतनी बड़ी यार डराई थोड़ी है। अपने के निकालत है, अपने के मार जवन। या फिर लठिया उठिया ही धरे रहत जाया। जाई लाई बेरनिया और छीटी। चल बेटी। नहीं है। तू आओ खड़ी रहा।